अब हम ना रहब, अब हम ना रहब, अब ये घरे हम ना रहब, अब हम ना सह पाइब कौनो जुलुम सितम, अब ना सह पाइब, बपई रे बपई। ई तो बहिन दखिनहा रोवत हिन, चली देखी का भवा। का बे बहिनी दखिनहा, तू काहे मार रोवे डारत हो? अरे जीजी, ना पूछो हलिया, अब ना पूछो हलिया, हम अब का बताई तुम्हें जीजी। अरे हे दखिनहा, बतौती हो तब मारे ई करती, मने सखी सहेलर हन हमई, और तुमने आपन हाल ना बतैबू जीव के हमें। का बताई जीजी, का बताई हम, हमार बुढ़वा हमें जिए नाई दिए थे, जिए नाई दिए थे हमें। ई का भवा, तोरे बुढ़ऊ कौन कर कचनार देहिन? का बताई जीजी, रोज तो कर कचकरा करत है। आज इतना साल हुई गई ये घर मा, पर ऐसन कबो दिन ना बीता हो कि सुख के एक रोटी खाई लिए हुई। ये बुढ़वा जाती इतना करी थे सेवा पाती जीजी, तू देखते है, आ कौनो पतोहिया नहीं करती, तब मार हमें गारी घूसा काव काव नहीं सहे मिलत है। हाँ बहिनी, तो हइये है, मने का हम अपने आँखियाँ देखते नहीं, मार तेल बुकवा, सेवा सत्कार, गरमे गरम फुलका रोटी खवावत हो, आ तौने पी हाल की है ना तो। तो मने आज का भवा है, आज काहे कर कचना दी है तोरे बुढ़ऊ? अरे जीजी, का बताई, एक जने सऊदिया रहत है, कबो झाके ताके नहीं होते हैं। आ जैसे रुपया आवत है, तैसे बुढ़उआ के हाथे में आवत है, तौने हमें नहीं जिए दिए थे कि जिए दिए हूँ। एक ठो लड़का है कलुआ, रस खस्ता खाए के मन कहा थे, तोरे लोग के लगे चला जाता, तू दे दिए तो खाई लेते, नहीं वैसे रह जाता हमारा लड़का। आज तक इनसे जीव तो जहान चीज नहीं मांगे हुआ, तौने पर कहा थे, बहुत घर फूकनी, बहुत घर फूकनी। अब जीजी हमरे बर्दाश्त भर नाई हुआ थे कि बर्दाश्त हो जाए। अब 2-2 साल बीत जाते, 4-4 साल नैहरो नाई जातन कि चली जाई हम। ई बुढ़ऊ जाती और चार ठो चौवा बांधे ओकरे जाती कि हम चली जात तो कैसे खइहे पीहे का होई। ये तरह सोची थे तब ई हाल ही। हाँ बहिनी, उ तो हइये है, सुजाई जमाना नाई रह गवा है कि सुजाई जमाना रह जाए। ए बुढ़ऊ सधुआत है, मार पंडित बना रहा थे, अंगोछा धोती पहने घूमत है, और ये मेरे अपने पतोहन के ऊपर जुलुम करे थे, जाओ बहिनी, हैं, नहीं तो मार पंडित बना घूमत है बुढ़ऊ टुढ़ऊ। हमार कहा मानो, चुपाई मारे रहो, जोन चिल्लाए को तोन बुढ़ऊ चिल्लाए दो, अपन बनाओ खाओ किनारे रहो, जाने कि नहीं, हैं, नहीं तो ज्यादा टैं पै करिहे तो हमार घर हइये है। अब बहिनी हमार बुढ़ऊ ये हमें नाई है, चाहे जौन चीज मांग ली, चाहे चाट मांग ली, चाहे फुलकी मांग ली, लाए लाए दिए थे बहिनी, खवावत पियावत है। और चाहे जौन चीज ये बनाए दी, खाए लिए थे चुपाई मार, ई नाई खाते कि एमा नून कम है, कि एमा मिर्चा ज्यादा है, कि एमा काव है, काव नाई है। ये तने तो हमार करमवा सूर्यमन है, सूर्यमन। हमार बूढ़ा बुढ़ऊ दोनों जने बहिनी बड़ा नीक है। अब का बताई हाल बहिनी, तोरे यस बुढ़ऊ होते बहिनी, तो हमार गुजरे बसर ना होत, का जनी कहीं से ऐसे बहिनी तू झेलत ही उन्हें। का करी, ना झेली तो का करी हम अपने करमवा का। बहिनी सब सऊदी अरब चला गई है कमाए खाए, हम तो यहीं रहब, हम तो कुकरिया बन के मेहरिया चाटब। कइले रे दखिनहा हमार बुराई, कछ पइबे ना हमार बुराई कइके। हम जसान तसे रहब, तू हयू घर फूकन तो तू हयू। ये बहिनी तहार बुढ़ऊ आई ये, अब बहिनी का हुई? ये जिज्जी मैदान छोड़ के तो भागियो ना, यहीं रहियो। हाँ, नहीं तो। मने कोनो नेकी ने हो रहा है कि तहार बुराई कैली हम? अरे तुम्हें पूरा गाँव भर जानत है, अपने मुँह तू भला पंडित बना घूमा रहा हो, जाने कि नहीं? जवन में तो बुढ़ऊ हमरे सतवा करत है अत्याचारवा, ई भगवान देखे तुम्हें भगवान। भगवान भगवती देखे चाहे न देखे, हम तहार मुँहा नहीं देखा चाहतन। अपने नैहरवा चली जा घर फुकनवा, रे घर फुकनवा। अरे जैसे पैसवा देखत ही तैसे उड़ावे लागत ही, घर घर, घर घर, घर घर, घर घर। हमारी समार घर नास कइ दिहिस। मने हम कौन पैसा उड़ाई थे, कौन पैसा हमरे हाथों में आवे परत है? तोहरे जिए तो हमरे हाथ में पैसा नहीं आवा है। तो तू का चाहत हो, हम मर जाई का? तोरे मनाए न मरब हम। देखा तू जीजी बुढ़ऊ खलिया, मने हमने मरे का, देख लियो ये उल्टवासी बोलत है। ए चाचा जाए दियो, बुढ़ाए गयो, बिल्कुल नहीं करे चाही करकच बलबा, है नहीं तो चुपाई मारे खाए चाही, चैन से रहाई चाही, खाए पिए के नीक नोहर पैबे करत हो, मार दखिना इतना सेवा करबे करत हिन, और तुहा काव चाही? चली जाओ मोटका, तू बड़ी नीक नाय हिउ, नाई है डंडवा डंडा तो हूँ हुरियाइब हम। मने तू ऐसे कैसे आने पूते पतोह मारे लगबो? तार अपन पूत पतोह ना होए कि तू मारो चलो बुढ़ऊ। ए बहिनी, हम जाइत है दखिनहा, है नहीं तो बुढ़वा सठियान है, कहूँ लगाए दी एक हाथ लाठी, तो कौनो इज्जत ना रह जाई हमार। तब चौधराइन बनब हम छोड़िन दियब। ए जीजी, हमें ना जाओ दादा, हमें अकेलवा छोड़ के दादा। अरे कहूँ बुढ़वा हमें मारे लागी तो हम का करब? तो बहिनी चलो, ना हुए तो हूँ चली चलो हमरे सथवा। हाँ, और तो का बताई हम। तब चलो जीजी, ना हुए चला जाए, अब बाद में इनसे निपटब हम।